आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए, अरे आते जाते इन्हीं का सलाम होना चाहिए। दबाओ जल्दी जल्दी। अरे दबावत ही। ओ पार्टनर, कहाँ बाटा, लौकत ना बाटा? पार्टनर, का बात बा? बोला, बोला। नहीं, नहीं, मेहरारू दिन भर सूते रहला, कभी हमरे तीन दोस्त के याद कर ले करा। हाँ पार्टनर, दरवाजा खुला है, जल्दी से अंदर आ जाना। चल, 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 ये, उठ, उठ, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। चल, दबा गोड़, दबा, नहीं तो सबके लफड़ा हो जाए। दबा, चल, पीछे चल, पीछे चल। हाँ, चल। का हो पार्टनर? हाँ पार्टनर, बोला। बीबी से गोड़ दबावा तानी, बीबी गोड़ दबाता, हम दबावा तानी। कबो हमरा तीन दोस्त के याद कर ले करा। अरे ना पार्टनर, भूल नहीं से गइल ना, नया नया शादी भइल बा, बीबी गोड़ दबाता, हम दबावा तानी। आवा चली कबड्डी खेला है पार्टनर। हट! इतनी तेज दबाई जात है, लग गइल, हाथ गोड़ टूट जाए, इतनी तेज दबाबू तो। चल पार्टनर। खेला जाए कबड्डी। ई हमरा के मार के गइल हो, एकनी के हम कैसे प्रेम से बोला के मारा तानी। हे जी, हेने आई ना। पार्टनर, हमारी ना बीवी बुला रही है, देखते हैं क्या परेशानी है, बस 2 मिनट में आते हैं। जाइए, जाइए। बस देखते हैं क्या परेशानी है। असल बात, जाते समय ना उ करते रहे। अरे हम कुल पार्टनर जानते हैं, जाइए। अरे ना, गलती हो गया, अब हम ना, अब हम ना, बस जाते जाते पार्टनर लगे। जो, लेकिन आज के बाद ऐसे गलती हो तो मार के तोर टंगरी तोड़। गलती ना होई, गलती ना होई, गलती आगो ना, नहीं, गलती ना होई। का हो पार्टनर? का बा पार्टनर? कैसे ई गलवा फाँस धरे यहाँ? अरे का बताई पार्टनर, जाते समय ना बीबी ज्यादा कुछ दे देता। ओ अच्छा, अरे नहीं, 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 मतलब ज्यादा ही सब चल जाला ना, इसीलिए लाल हो गई। चलो पार्टनर, कोनो बात ना। खेली। चला कबड्डी मचावल जाए। चला पार्टनर। कबड्डी, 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 चड्डी, चड्डी। कबड्डी, कबड्डी, तोरे मार टंगरी, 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 पकड़ ले, टंगरी, टंगरी, हो, कबड्डी, कबड्डी, हो, टंगरी, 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 हो, टंगरी, टंगरी, हो, टंगरी, टंगरी, हो, टंगरी। का पार्टनर? हाँ, बोलो। आज बर्तन धोके ना आइल बा, भाभी गरमाइल बा, चल चप्पल से मार खाई बटे। का पार्टनर, एकदम मौगे ही वाला का? ना पार्टनर। ना ता ओलार के मारी, गड़ावा में ढकेल दे। जल्दी चल, जल्दी। बीबी को वश करना ना एक कला होता है, वो मुझको नहीं आता, तुम लोग का आता। का पार्टनर? का पार्टनर, एकदम मौगे बाड़ा तू। जा यार। बोला, का परेशानी बा? तोहने के हम बोलनी है कि जो बर्तन माज, चल गलो कबड्डी खेले। कबड्डी न खेली, तोहरे लगा सुतल रही। बर्तनवा के माजी? तोहरे बाबू आई माज देइहैं। तो माज नु रे। जाता ही माजे। क्या बताएं यार, शुरू शुरू में बीबी को खुश करने के लिए बर्तन मांजते थे, अब सही सही बर्तन मांजना पड़ता है। पूरी जिंदगी झंड है साला। चल, कौनो बात नहीं छे, बस माज देतानी और कुछ करे के परबे करी। हाँ बेबी, आज तोका का चाही? आज हम बहुत खुश बानी, जवन कहबू उहै देवाउब। बोला। हमका 1 लाख के लहंगा चाही। आज तक 1 लाख हम भी नहीं देखे हैं, तुम्हें 1 लाख का लहंगा चाहिए? और नहीं तो क्या? कहाँ से लाऊँ 1 लाख रुपए? जो करिए, जो बाबूजी से मांग ले। इतना दिमकवा कहाँ से आइल रे तोहरे में? 50 रुपये पट्टी में कोचिंग करी ले। 50 रुपये पट्टी में कोचिंग करेला? और न तो का। हम जातानी बाबूजी से 50,000 रुपये महीना निकाली ले। तो जो निकाल। तबे तो लहंगवा आए। और को लहंगवा तो आइन के चाहिए। जात है जल्दी से। आराम से दबा। बाबूजी। बोल बेटवा। बाबूजी। बोल बेटा। हमारे की प्रॉब्लम आ गई। का प्रॉब्लम का हल निकले बेटा? बीबी के 1 लाख का लहंगा चाहिए। 1 लाख के? हाँ, 1 लाख अभी हम देखे ना, ये जा कमा के दे अपन। बाबूजी, दे एक दान देवा दे, तब दे दे। अगर पैसे दे को होई, दे करा, ना, डायरेक्ट बताइ दे करा। ई देवावे वाला काम ना करी, समझे? आ जा देवावे। भाई, बेटवा एकदम नालायक होइ गया बा, एकदम देवास नाय। दबा बेटवा, दबा। दबा के घूरत है, दबा आराम से दबा। ग्यारह चला गवा, आवत ना आइबे, आई गवा जना। बेबी। का भवा? देखी गलत होइ गया। कैसे गलत हो गया? बाबूजी पैसा ना दे। तो जो, का सटा तड़ जो बर्तन माज। कुकुर नीचे रामी, पैसा लांगा ले आने को बोलनी हो तो पैसा ना देता रे बाबूजी। जाता नहीं। जो बर्तन माज कर गया। बर्तन माजे के बारे। अब न तका। छिनियारी के। बर्तन माजे के बारे। कुकुर निछरा में। अभी मारा शुरू कर दे। काहे को बोले हियाँ रोता है? जो न तो लात से मारी। साला जवन बीबी मिलल बा, खुश करे के बर्तन धोवत तानी, अब रोज बर्तन धोवे के पड़ी। कोनो बात ना बा, चला तानी धोवे बर्तन। बर्तन धो के आइए तो गोड़ दबाइए। क्या बताएं यार, शुरू शुरू में बीबी को खुश करने के लिए बर्तन मांजते थे, अब सही सही बर्तन मांजना पड़ता है। पूरी जिंदगी छंड है साला। चला, कोनो बात नहीं छे बा, माज देतानी और कुछ करे के परबे करी। बर्तन धो के आ गईली। जो चूल्हा चाहे इसके हमारे हैं, जे कपड़ा डारा फेर रखल है, उ गंदा हो गइल, जो धोया। सब काम होइ गे, तोहार चूल्हो सहित दे, बर्तनो माज दे, तोहार कपड़ा धो दे। अरे इतना बड़ा निक है तू तो। इतना कमो तोहार करी है ना, बताई, इतना थक गई काम कई कई ने। गोड़ दबावा तो बोल रहा है। अब हमार तक दबावे खान तोर। दिन भर ही सोवत हूँ, थका ही हम काम कई कई, तू बोल रही हो थक गयो। इहाँ बैठे बैठे एक जगह इतना पंखा ना एसी हमरे घरे जात है, एसी में ओलार बा, नदी के आड़ू। दबावा हमार तो गोड़ मार के दबावा। मुआ देब। अरे महारानी, हमार गोड़ दबाऊ तो हम काम कई के ये थका ही। त इहाँ बैठे बैठे हम थकी है। हम ना जाए, हमार दबावा बस। अरे, आज तो निक मारे के पड़ी। कब से बोला अरे तानी, कब यार, से बोला तानी। यार। दबावे के ना, दबाओ। दबावा जाई, दिमाग गरम होता है। हाँ तो गाइस, कैसे लगल वीडियो? वीडियो अगर अच्छा लगा हो तो कइ दे जाए एक प्यारा से कमेंट। अगर जे जे चैनल पर नया, सब्सक्राइब कर ले जाए भैया, सब्सक्राइब फ्री है, न पैसा लागत है, न 1 रुपये लागत है। सिर्फ वीडियो देखा, सब्सक्राइब लाल बटन है, ठोंक दे है और प्यारा से कमेंट कर दे जाए, लाइक कर दे है और अपन फेवरेट पार्ट बताइ दे जाए भाई, वीडियो बन जाए आप सबके लिए। तब तक के लिए हम कोनो नया पार्ट में मिलत ही, तब तक के लिए बाय बाय।